अम्मा, ए अम्मा, यह देखा बूढ़ा कहिया, इनके कौनो टाइम नहीं रहत है, चाहे जब गिरत हिन गम से नेकुना बोले लागत है। का करे, बना बनावा खाए पावत हिन और दिन भर सूतत हिन। अम्मा, ए अम्मा, उठतू नहीं? कवन हल्ला करत है रे? अरे हम होई, हम ही बोलाइत हन। का हुआ, का हो दुल्हन, का बोलावत हो? जब हुआ था तब सूत जाती हो, कही था न का बनी आज दुनिया। ये पूछे खातिर हमें जगा दिए हो, जा दाल भात तरकारी रोटी बनाए डारो। जब दाल भात तरकारी बनइबे करबे तो रोटी का करे बनाए, ओतने से नाई पेट भरी? हमार नाई पेट भरी, चाहे 10 रोटी चाहे, बाकी हमें चाहे रोटिया, बिना रोटिया खाए हमार पेटवा नाई भराला। मोटका नहीं के बैठे बैठे अरवावत ही, इतना कस के गर्मी लागत है, ऊपर से रोटी खइहैं। अब जाते नहीं रे, का खड़ी हस, जा, जा बना, बाबू आवत होई। हाँ, जाइत है ना, तरकारिया कथी बना ढारबे? जा कोनो हरियर तरकारी बना ढारे, अब ढेर बकवास ना कर, हमें सूते दे। कहाँ से हरियर तरकारी बना ढारी हो? 15 दिन होइगे बजरिया नहीं करे ही, तो अब कहा थी हरियर तरकारी बना ढारो। तब जाते न जौन मना कहा तौन बनाओ, जहिए बेटउआ के तनखाह मिली, तहिए जाए बाजार कइ लाइबे। बुढ़ंचौ नहीं के होई, बेटउआ के तनखाह है, अगोरत ही ने। जा, जा दुल्हनिया बना ढार, जा बेटउआ आवत होई, ओकर आवे के टाइम होई, भुखान होई। हो देखो बेटउआ के बात करत रहन, देखो बेटउआ पहुँच गए। का हुआ अम्मा, कैसन हमार बात करत रही हो? अरे नाही बेटा, दुल्हन आ रही खाना बनावे खातिर पूछे, तो वह कहत रहन जाओ जल्दी बना ढारो, बेटउआ भुखाने आवत होई। नाही अम्मा, आज हमार तनख्वाह मिला है, तो वही रहिया महिया चाउमीन खा लिए रहन, भूख नाही लाग है। कैसे अपने महतारी से बतुआत है, हमार तनिको हालियो चाल नहीं पूछिस, इहो नहीं कहिस कि थोड़े भर ले चली मेहरारू खाई ली। अरे हो देखो, हम तो जाने नहीं पा रहे ना, तनख्वाह वाला दिना रहा, तब यह महीना महिया कितना बना रहा बेटा? यह महीना महिया बढ़िया पैसा बन गया रहा अम्मा, ओवर टाइम हम कुल यहाँ किए रहे ना, कुल मिला के 40,000 रुपया बना है। तब तो बढ़िया पैसा बन गया रहा बेटा, ऐसे मेहनत करा करो, ढेर ढेर रुपया कमाओ। या मालकिन, हले, हले बैगवा पकड़ो तो अम्मा कहिया पैसवा दे दी। लियो अम्मा, ये पूरा 40,000 रुपया है, जतनिया के रख लियो। हाँ, हाँ बेटा, लाओ, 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 धैली था, लाओ। देखा था बुढ़ंची के, ऐसे मांगत ही जैसे केहू छुअर लिया था है। लियो अम्मा, पैसा धै लियो, ओकरे बाद जा अपन ताकत कहिया शीशी ले लियो, सुई लगवा लियो, बढ़िया सही आराम से खाओ पियो। दहिजरू नहीं के, इतना मोट कहिया ही भैंस का, तोका ताकत के शीशी पियावत है। हम यहाँ दूबर पातर, हमें 1 रुपया देते नहीं है। का भय, का भय अम्मा, काहे उदास होइ गई? अरे यह कौनो नाटक करत है और काहे उदास होइ गई? यह सोची थन बच्चा कि बहुत बढ़िया करम किए रहन, तब जाए तोरे जैसन बेटवा हम पा रहन, नहीं तो आजकल के अपने महतारी कितना ख्याल रखत है। जा ये बुढ़ंची तोरे कितना कला है, पैसवा पावत ही तो कितना प्यार दुलार करत ही। नाही अम्मा, काहे ऐसन सोचत ही? हम जब तक कमाब नहीं तब तक सारा कमाई लाग तोहरे ही हाथे में देबे और केहू के नहीं देबे। देबो कस नाही, चलो आज तुहे बताइत है, अभी जानत नाही है मेहरारू के तिरिया चरित्र। या दुल्हन, दुल्हन ले जा बेटवा, कहीं पानी वानी पियाओ, ले जा, काहे बाहर में खड़ी आए हो? हाँ, हाँ, बुढ़ंचो काहे नाही, पैसा आंटी आज तू रखो, पानी धानी हम सेवा जतन कुलिहे करी। चलो हो मालकिन, चलो, चाउमीनिया खा लिहन, बहुत कस के प्यास लाग है। हाँ, आओ, पियाई थन पानी। बहुत बढ़िया बेटवा मिल गया है हमें, सारा कमाई लाए लाए हमरे ही हाथे में दिया तो है, बाकी हमें लागत है पतोहिया मने मन गुस्सात होई। आ होई गुस्सा चाहे जवन करे, हमार बेटवा हुआ, हम नहीं रखब तो के रखी? अरे आराम से बहाओ, बेगवा फाड़ी आई। अब इन तो बेगवे खाली बहाए है ना, बस धोक उठा के बहाए दिया बे। का भाई तो करिए, का टेढ़े बोलत है हमसे? कहो दहिजरू, सारा कमाई ला ला अपने माई खाते में दे दिया था। तब का करी रे, वका ना दी तो के का दी? घर में बूढ़ पुरनिया हुए ही अपन सहेज के रखे रही। जा, जा, वने से ये खाना पानी मांग के खाए पी ले, यहाँ का करता हो? का भाई, तुम्हें हमें समझ में नहीं आवत है, काहे आज टेढ़े बोलत ही हो? कहो मने खाना पानी तुम्हें बना बना हम खियाइत हन, सेवा जतन हम करी रहन, रुपया पाओ तो लाए सारा गड्डी अपने महतारी खाते में दे दिया था। हाँ तो ठीक तो है, वन्हे दे दीत है ना, तुम्हें कुछ जरूरत पड़े तो जाके मांग लेवा करो। हाँ, हाँ, कहबो काहे नहीं, हम भिखारिन हुई, हम क्रीम पाउडर, लाली, लिपस्टिक खद्दी चली उनके आगे हाथ फैलावे। अरे तो का बा, तोहार सास हुए, जाके मांग लेबी तो कहूँ छोट होइ जाबी हो। हम कुछ नहीं जानित हन, अब के महीना में आधा कमाई ना लायक हमें दे दियो तो हम तोहरे लगे रहबे नहीं करब, भाग जाब नैहरे। अच्छा, अच्छा, ठीक है मलकिन, गुस्साओ ना, गुस्साओ ना, अगले महीने में लाके आधा पैसा तोहरे हाथे में दे दिया भाई। हाँ तो ठीक है, चलो बैठो, हम पानी लेके आई थे ना। चले रे, सारा कमाई महतारी के दिया, बिन जानत नहीं है मेहरारू कहिए। काउ कही, हमरे समझ में नहीं आवत है, हम तो बड़ा धर्म संकट में पड़ गए ने। आइ गए बेटा, हम तोहरे इंतजार करत रहेन। हाँ अम्मा, आइ गए ना, आज हमार तनख्वाह मिला है। हाँ बेटा, जानित हन, यही नाते तो दुआरिया बैठी हन, हम कहेन लाओ बेटा, वो पैसवा दिए हमरे हथवा महिये। हाँ हाँ अम्मा, काहे ना, आखिर तुहे नहीं देबे तो केका देबे? आइ गए हो, आज तो तोहार तनख्वाह मिला होई। हाँ मलकिन, आज तनख्वाह मिला है, ये अम्मा कहिए दिए वाला रहेन। हाँ हाँ, तब ठीक है, दे दियो, का दियो? अरे मलकिन, गुस्साओ ना, तोहार हिस्सवा रखे हन, आधे अम्मा के देबे, आधा तुहे देबे। ये बहिनी, पतोहिया से का बतुआत है, लागत है भरमावत ही का बका। ये बेटा, का बहरन बतुआत है, ला पैसवा दे दे, जाए अपन जतनिया कहिया धई दी। जाओ, जाओ, दे दियो, लेकिन आधे दिहा, आधा हमें खातिर रखे रहो ना, फिर जान जाओ, हम रहब नहीं ये घर में, भाग जाब छोड़ छाड़ कहिए। हले अम्मा, ई पूरा 20,000 रुपया है, जतनिया के रख दियो। 20,000 वो काहे? अगले महीना हम तो 40,000 रुपया दिए रहे, अबकी काहे 20,000 देत हो? बुढ़ंची कुलिहे याद है, 40,000 लीहे, ले लियो, अब देखो बताई थन वही लागे। अरे काव कही अम्मा, पहले कंपनिया महिया हम सुपरवाइजर का काम करत रहेन, तब 40,000 रुपया मिलत रहा, अब दूसर काम करित है, ई नाते 20,000 मिलत है। ये बहिनी, पूरा महीना बीत गया, हमें बेटउआ कब्बो नहीं बताइस कि हम दूसर काम करित हन, आज थोड़े पैसा हमें लाइ दियत है। ये अम्मा, ढेर सोच में ना परो, जौन पावत ही तौन धई लेव। अब तो पक्का हमरे समझ में आइ गया, हमें लागत है पतोहिए कुछ एका सिखाए पढ़ाए ही। अब का यहाँ मुँहा बाए खड़ा हो, चलते नहीं पानी वानी पियो। हाँ हाँ मलकिन, चलो चलो, चाउमीन समोसा लइके आए हन अपन, तुहू खाइ लेव, अम्मा के लाइ दे दियो, खाइ लीहैं। अच्छा दहिजरू नहीं के, आज चाउमीन समोसा लाइ खियावत है बका।